बड़ी ठंडी लागत है। अरे बिल्कुल दादी जी, बिल्कुल देखाइब, कमर उमर बिल्कुल देखाइब। हे मोछड़ऊ हे, अब पकड़ के मोछिया ओछिया तोहार बा नोच देब, एक बात तू जान रखे वही लागे जानेउ। अब्बे अब्बे तोहे मुछमुंडे बनाइब, एक बात तू जान लिहो। अरे दादी जी, का गलती होइ गई हमसे भाई? दुदही जरक पूत, मने दादी देखाई परी थन यहू जवानी महिया। अरे अब देख लियो मोटका, तू ही देख लियो, हम कौन एन्हे गलत चीज कह दिया ना है? ये तो भगवती माई लूट के लइके चली जाए, तोहार खटिया निकले चिराड़ी तोहार रोपी जाए। मने हम तोहे मोटका देखाई परी थे। आई मारो जिज्जी दहिजरक पूते कहिया, का बता इतना बड़ा का दुकान खोल के बैठा हो, तमीज फेरी वाले तक का भी नहीं है तेरे पास। अरे भाई, आप लोग खाली गरियाए जाए रही हो। दुकान पर आए हो तो कोनो अपन बात बताओ, जौन जरूरत हो तौन बताओ, सलीके से बैठो और बताओ, जैसे हम देखी थे तैसे समझ में आए कहेन। ए मोछड़ऊ, ए एक बात तो जान लियो, आज खाली गरियैबे करा जात है, मारे के मूड नहीं है, नहीं तो बतवा दे तमाचा, दे तमाचा, दे तमाचा, तोहार वही लागे आँख वाँख फोड़ दिए, एक बात तो जान लिहो। अरे एक बात जान लियो जिज्जी, मारत कम बाटी, आदमी गनगन गनगन नाचत जादे है। हे भैया, एन्हन मेहररुआ बहुत बोला थी, बहुत बोला थी। एन्हन कुल का जैसे लागत है हम कहूँ देखेन बाटे। ए परकटा, तू कहाँ देखियो हो? ई परकटा आए है यो? अरे चुप रहो, चुप रहो, तुन्हन बड़ा लड़ाका देखाती हैं, चुपाई मारे रहो। अरे तोहरे सबका चाही का, ई तो बताओ। का चाही हमरे सबका? कमरा चाही और का चाही? नाहीं भाई, ना, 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 ना। यहाँ तो कोनो कमरा खाली नाहीं है भाई। कमरा चाही तो जाओ तो कोनो होटल देख लो तोहरे सब, वहाँ कमरा मिल जाई। हाय, ये बड़की जिज्जी, हाय दादा, ई दहिजरक पूत काव समझत बाटा, हाय रे दादा। अरे कम्बल चाही नास पीटू, कम्बल चाही, कम्बल। अच्छा, अच्छा, कम्बल चाही। अच्छा, उ जौने में रोउआ हुआ था, नहीं, रोउआ निकला रहा था। ओहो, उ रोउआ वाला नहीं, उ तो धोसा हुआ है। रोउआ वाला नहीं चाही हमें, कम्बल चाही, कम्बल, कम्बल। अच्छा, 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 समझ गए। तो कै लीटर चाही? या तो भगवती लूट के लइके चली जाए, मने कम्बल कहूँ लीटर में मिलत है? कम्बल कहूँ लीटर में मिलत है? कै लीटर देबो? या बड़की जिज्जी है, लागत है ई मेहरारू देख कहिया खाली बतुआए के मारा ही बझावत है यार से बाहर। अरे तो आज एनहू का जनी है, एनहू जान ले है कौने मेहरारू के पाला परा रहन। हाँ, आज एनहू का जनी है। अच्छा, अच्छा, तो लीटर में नाहीं मिलत होई, तो किलो में मिलत है, कै किलो चाहिए? अच्छा। मान लिया परी मोछड़े, तू तो रन दे मारे कचवाई दिहो, कचवाई दिहो एकदम में से ती। हाँ, तोहे कुछ सहूर और नाहीं है, जानकारी वानकारी नाहीं है का कम्बल के बारे में हियाँ? ये दखिनहा बहिनी बिटियावा जौन चश्मा लगाए खड़ी है, एका जैसे हमरे कहूँ देखा गा है। हाँ जिज्जी, है ते भनवा से हमहूँ ताकत बाटी एका। अब यह ढपर ढपर ताकत है हमरे पयम कहिया। जिज्जी लागत है कहूँ देखा गा है। यह तीनों मेहररुअन के कहूँ देखेन है, कहूँ बहुत बढ़िया जगह देखेन है। अच्छा हे बहिनी चश्महा, ई बताओ तू कहाँ रहत बाटिउ? का करबू हमें जान के हियाँ चश्महा के माई? हे जिज्जी, तो बड़ी टेढ़ बिटिया बाटे। अरे प्रभु, तोरे सब जानत रहो, तोरे ही सब टेढ़ हो। एक से एक परा है टेढ़। हे दखिनहा बहिनी, एका तो हमरे सब जैसे लागत है कि गोपाल ज्योतिया के बभनान दुर्गा पूजा में तो नाई देखा गया है, जौन चीनी मिलिया में बैठत बाटी। अरे भाई, तोहरे सब एको बतावत नाई हो, मैं आखिर में काव चाही? हैं? लीटर में चाही, मीटर में चाही, फुट में चाही, किलो में चाही, कुछ बतैबू? कोनो सामान वामान लायू कि हमा लेबू? नास भय नहीं का, तू तो मारे कचवाई दिहो एका लंग से। हैं? नहीं का दुकानदार हो कि दुकानदार के दुम हो? जाओ भला बे, नहीं का तुम्हें कुछ पता ही नहीं है कि मने कम्बल कवन नियर हुआ था। अरे तुम्हें पता नहीं है तो का दुकान बाड़ी खोले हो इतना बड़ा जब के? दुकान? के दुकान खोले? अरे हमहू आई सामान खरीदे। एक जने बैठा रहे दुकानदार तो कहिन, "भैया देखा कि हो, जे आई वाई तेका बझाए रहो, बात में कहा कि ना लौटे," तो हम आपन काम करी थई। नाही, नाही, तो नीक बझायो तू। तो नीक बझायो भाई, नीक। काहे से अगर बताए तो हम दुकानदार रहे, तो हम दूसरे दुकान खरीद के घरे पहुंच जाइत। हाँ, तो तोहरे से बैठ के गोरो थोड़े देर के। अब यहाँ तो खरीद लियो जायू। हम तो कचाए गए बहुत पहले बैठे, हम जाई थे अंते खरीदे। जाओ भला भे नहीं का, तू जस मनई हो, मारे कचवाई दियो, एकदम पकाई दियो, ठीक है। अब का तो अंते जाई थे, अब तू रुको। आ जाए दुकानदार तब वही लागे मोल भाव हुए। अरे चच्ची लोग, ते बनवा से हमहू कचवाए बाटे। तो ई तो कहा तोहरे सब आई गई, तो हमरे मूड़े के बला हटी गए। अरे का हुए भाई, तोहरे सब का भीड़ लगाए हो? का बात है, का चाही? अरे भैया, हमरे पाँव का कमरा चाही, कमरा। तब हम वैसे इनसे पूछित बाटे, तब यो नाई ये कहते कि का हम दुकानदार नाई है, दुकानदार नाई है। तब लीटर, मीटर, फुट उट कुल बेचत बाटे हमरे सबका। तब हम वैसे 1 घंटा से बजाए है भैया। अरे तब कमरा तो नाई है, न तो हम बताए गए रहन कि कमल उमल ना है, सब बिक गए ठंडी महिया। कहो बताओ काहे नाई? अरे तो हम यहाँ अकेले बैठा माछी मारित, का करी तोहरे दुकानी पर यहाँ? आई गई तीन जनी तो हमका यहीं थोड़ा कैसे बकठाई टाई हुआ है, मजा ले टाइम कटाए और का टाइम पास हम करत रहन। तुहाँ है या भगवती लूट के लइके चली जाऊँ उछिंद गाड़ू। जब नाई रहा कमरा तो बताए नाई दे चाही, तब हम वैसे भूको आवत बाटे हो। तोरे नोने पर रोटी न जुड़े, तुहाँ भगवती। लूट के लइके चली जाए, तहार खटिया निकरे, तहार चिरारी रोप जाए। हमारा जीजी दहिजरा पूते मोछड़वा बहुत हरामी पीस है, एका भगवती लूट के लइके चली जाए, उछिंद गाड़ा, एकारे प्लास्टिक का बड़ा बड़ा किया पर है। आ जाओ जीजी, जब इतना भुकुआवत रहा, ई तब हमका पता चल गया कि दुकानदार हुए नहीं। हैं, दुकान खोल पइहैं, इनके इतनी औकात है। नहीं, दुकान तो हम अच्छा अच्छा खोल दीत है, बहुत अच्छा अच्छा दुकान खोले है, लेकिन लेकिन का, लेकिन का? लेकिन पुलिस पकड़ ले जात ही, जब जब दुकान खोलीत है। मने तो दुकान खोले पुलिस काहे पकड़ लेते, जौरा भरे नहीं पकड़ के लेके जाती, पकड़ ले जाती। अरे, जब दूसरे की दुकान खोलिहैं तब पकड़ न जइहैं? नहीं, नहीं, ठीक कर दे, ठीक कर दे, उनके चाले वैसे है। पुलिस पकड़ के लेके जाती, अच्छे कूटे है ना, तब ठीक है। इतना भुकवावत है, तब काहे ना पुलिस पकड़ लेके जाए ना, दूसरे की दुकान खोली है तो। अरे बड़की जिज्जी, चलो कहूँ अंते खरीदा जाए, इनके कुछ नहीं है। हाँ, चलो बहिनी, चला जाए दादा, अब तो घरे पहुँचा जात खरीद वरीद के। हे चश्मा, तू बतायू नहीं कि कहाँ खुओ? हमरे पाँव का काहे पूछती रहू दादा? अरे कुछ नहीं, तोहरे ही सबकी नहीं, हमरे गाँव में कुल कड़ा कुल है, तो हम जानी कि उन्होंने में से तो आई कोनो आई गई। अरे पकड़, पकड़ तो जीजी, पकड़ तो। अरे दखिना बहिनी, उ फुर्र होई गए। ए जीजी रे, मोछाड़े पकड़ो, पकड़ो रे मोछाड़े का कूटो नीक के। हाँ, ये ना बहुत कचुआ है, लाओ नहीं कूटा जाए। पकड़ तो नहीं, पुलिस हमें पावत तो का पकड़ पाई वो।